हे बच्ची। का हुआ भौजी? ई कही थे बहिनी, हमें चंद्रमा पे जाए के रहा, कवन ट्रेन पकड़े के परी? देखा भौजी, हम कबो गए नाई हई, हमें नाई पता कि कवन ट्रेन पकड़े के परी। अरे तुहें का पता रहला, जवन पूछो तवने नाई पता है, खाली एक कराही खाए के दे दे बस। अरे जाओ है भैया बैठा है, उनसे पूछ ले, हमसे का निखुरात हिउ। हे छोटकनू। का हुआ भौजी? तुहें पता है चंद्रमा पे कवन ट्रेन जात है? भौजी, हमें तो बम्बई जाए वाला ट्रेन मालूम है, लेकिन चंद्रमा पे कौन ट्रेन जात है, तुमसे पहली बार सुनत है, हमें नाई पता है। तुहें कुछ पतो रहा है? चलत है तोहरे भैया से पूछे थे, वह बतइहैं। हाँ, हाँ, जाओ पूछ लियो। हे झिनकुक दादा हे। का हुआ हो? ई कही था चंद्रमा पे जाए खातिर कवन ट्रेन पकड़े के परी? हम बताई तुहें, चंद्रमा पे ट्रेन नाई जाले, परमाणु बम जाले। और वही तुहें बैठाई दियब, और वही के ऊपरा बैठ के तू उड़ी जायु भन्न से। तब चलो बिहान हमें बैठाई दिहो तो, हमार चंद्रमा पे जाए के बड़ा मन है। अरे का करे तुहें बैठावे लइके चलब, बिहान यहीं ले आइब, दाग दियब, वही बैठी उड़ी जायु तू भन्न से।